मूड खराब हो गया हमारा। का भा भैया? प्रधान के यहाँ भेजे रहू, लद आवास ले लू, बनवाई लू, कहू हाँ, दे कहत रहे कि शादी कब है? तारीख तो कब की निकल गई। का कहे? गए हैं बैठे कुर्सी के, कहे तो खड़ा रहे, पूछे थे, "ये प्रधान जी, का भा अवसवा आए?" कहा तो भैया आइ गया हो, बताई तोहे बताई। 1 घंटा से खड़ा रहे, बैठे ना भा, चला आए गुस्सा किए। चला, वोट न दिया है। न एक पैसा के इज्जत, न कुछ, बतावत हन बुद्धि। चला, हमें घर न चाहे, बाकी अब वोट न दे। हाँ, यही के नाते कहत रहे कि बल्कि वोटे न दे, हमें बोलाइल हू, कहू, "हाँ, मुंबई से आइ जा तो वोटवा देबा, तोहे प्रधान दे देंगे आवास।" 20,000 हमार कमाई दियाउ दहू है, आवास देहे से। चला ना दे, सब वोट बंद है, वोट न दिया है। वोट बंद, वोट या मड़ई, मड़ई वैसे रह गए, बल्कि 20,000 और कौनो काम में लगाए होत और कुछ भा होत है। चला तू कमाए धमाए के अपन बनवा, जा दे, छोड़ा हटावा। और कैसन है, सुती है? ई हमसे दावा बहुत बतियावत है। दावा बतियावत है? हमसे ऊपर ही हो गया है एकदम। ऊपर हो गया होगा तो मार दू झापड़ नीचे हो जाए ना। और कैसन तोहरे समझ में, कैसन इन्हें कुर्सी लगा के बैठी हो, यहाँ सुती हो गई, अलुआ के मेड़िया चढ़ गया। अरे भैया, ई तो सबेरे से उठ के कुल काम धंधा बाहर भीतर कुल करे से अब वही नहा धो तेरी, सॉरी सर। धो के तैयार भई है तनका। तैयार भा हुए तो यहाँ देखावे बिना तैयार काहे रहे के मुँह मेढ़ी चढ़वाई दिए न से। सोतात हउए जाए चढ़ाए ना। आई नहीं है, का चढ़ाइए? दावत ही बतियावत हउए। करे हे, ए, चल मेढ़ी चढ़वावे। का? का करत हऊ तू? अब अहिए सुत के आऊ, फिर सुते के तोहे मिल गया है, हाँ? सबेरे से एक काम ना छुए हो, खाली बैठी हो। ठंडा लागत हो, कहा तू चली तो भूसवा में तोड़ देते हैं। ढेर के ठंडा लागत हो। बोरा ले आई का 50 किलो वाला, 1 कुंटल वाला? तू बोला जिन, कह रहे मेढ़ी चढ़ाओ ने। अरे तो दिन दोपहरे मेढ़ी चढ़े कि तोका सुबेरे सुबेरे चढ़े? मतलब सुबेरे सुबेरे ना होते, दिन दोपहरे, अब हाँ दोपहरिया होत, काबू थोड़का घाम लागत है, चली साँझ के चढ़े। सुबेरे गोड़ान है, बिहान सुबेरे चढ़े, 3 बजे से जग जात जा, जा चढ़ा लेत जा। जा तू आपन चढ़वाऊ, हम जाब ओमने, यहाँ वहाँ दौड़त दौड़त सरवा हमार हालत खराब हो जाता है। और ट्रैक्टर आवे दे, माई खेत जोतवाई ले। ए, एकर झोटा धर बिहान हम हेंगवा बैठा दे होती है के हेंगवा बैठा है? हाँ? ई तो हमार बतिया को सुनता ही ना हो। करे हे का तौला ओढ़ के सुते हो? पागल हो गया का एकदम बकचोद नहीं ते। हट दे जरूरत। जब तोहसे इतना दावा देखात हो तो हमार उ सुने। सुती रही होते तब का करे उठ के आई यहाँ सुती बाहर थाई, में? सुती थाई घामे आई। तू अपन तौली ले ला।